हुआँ घूमत यहाँ होटले मा बतावत यहाँ, हमका पता ही नाहीं न प्रतापगढ़। के ग रहन तोहार आत्मा? कौन हमार आत्मा यार? तो हमार हमसकल देख ले हो बे, बात करता, हम थोड़ी जाइत हुआँ कुल। मूड खराब भवा। का बा, काहे को प्रेमवा बिगड़त रहा है? प्रेमवा बिगड़त रही, बताओ, 5000 रुपया तू कहाँ लइके गऊ? बस हमका वही 5000 के हिसाब चाही बस। हे, ये ले, सड़िया ली। का लखत बाटे गुन्नू पापा? हाँ भाई, तोहका टाइम भा है आवे के, का लखत बाटे? अच्छा, चलो, उचार ले। ने, उचार ले। तोका कही त कि खेते ओते काम न करे, रहा जा, हम कइ लेब, तब तू चला आवत है। कब तू कहा तू कि खेते क काम कइ लेबे? आए, घरे क काम होबे नाहीं करत, खेते क काम करे बाटू। दवाई मारे केतना दिन भा इतनी दूरी। हम कहे जौन आटे घास अगर साफ होइ जात, त हमार जौन धनिया सनिया बोइ दी, चटनी भरे क होइ जात। अरे, हम सोचत रहे, आई तू चाह रहे, ऐसन बात ना रहा, मगर तनिक घाम ज्यादा रहा, ई बिना तनिक लेट में आए हैं। बहुत घाम बाटे। घाम ना बाटे। कहाँ घाम बा हियाँ, जहाँ उचारे के? अरे, वो बगलिए बा, तो ऐसन आई जाती हूँ, तनिक अबहीं जूड़ होई के बाटे। जूड़ होई के बाटे। वैसे एक बात कही? कौन बात यह है? अपन इज्जत बचावे बा कि ना? ए भैया, हमारी इज्जत में का होता, जौन आप इज्जत हम बचाई? बतावा, बचावे बा कि ना? हाँ, बचावे के तो बा। तो 5000 रुपया निकाला। ए भैया, इज्जत से और 5000 रुपया से का मतलब बा? तू बतावे बैठी बाटू। अरे मतलब बा, बहुत बड़ी मतलब बाटे। भाई देखा, 5000 रुपया ही हम गठियाए नाय बाटू, समझू कि नाय? अब काम का बा, हमका काम बताओ ना पहले। काम होइ जाए तो हम विस्तार पूर्वक से बताए देब। का बताई अब हम तोका, जा वही रख के जेबी में पैंटे वाली में लइ ले जा। कौन वाले पैंट में बा? अरे जवन उजरका बाटे। अच्छा, एक बात बा, तू घामे में काम करत है ना, हमका बहुत दुख होत है। फालतू जले बना मत ना छिड़कू, बताए देत है। का जानी कहाँ से तोका दुख होए लागा ना, दोपहरिया में भेजा तू खेते। अरे उ तो जब भेजत रहे तब भेजत रहे, मया लागे ना, अब हमका बहुत दुख होत है। तू इतना मेहनत करत है, ऊपर से इतना करिए होत चला जात बाटे घामे में। जब से आए बाटू ना, मुँह चला बा, हाथ ना चला बा। और उल्टा दाएं कहती है कि हम कई लेबै। का कई लेबू तू? अरे तू आराम का जब करबे घरे तब तो करब, तू हमसे पहले खुदे कई लेते तो हमें कौन करे के जरूरत पड़त है? अच्छा ज्यादा बोला ना, जा एक लोटा पानी लेके आवा। चला ठीक बा, ज्यादा मगर चला, तू चला, चला ना घरा, घाम लागे वही तनिके। अच्छा जात ही। 5000 रुपया केथा बिना मांगे है, हमरे समझ में नहीं आवत है। वो इज्जतो की बात करती है, बचावे के है कि नाय, कुछ समझ में नहीं आवत है। उफ, जानता अनुपम भाई? हाँ। आज गए रहे प्रतापगढ़ घूमे, बड़ी मजा आया यार। ये जान ला तबीयत खुश होइ गया। मतलब घूमे में मजा आई तोका? अरे और सुनबे त बतावत ही ना, जानता है कम से कम 12-15 लड़की कहीं हमका बाहर चला। काहे का? अरे यार, दरअसल जानता है ना, हम गलती से जौन आटे यार लेडीज टॉयलेट में घुस गए रहे। हम कहे जानत हो लाइन मारत रहे तोका कि चला चली बाहर, दुबई उबई, बम्बई उम्बई। अरे भाई, हमका अपने शकल पे पूरा भरोसा है, इतना अच्छा ना बाटे। तू सब होते बात बनू जाता है। तो काहे के इतना खुशी भया है? मजा आएगी ही में? मजा वाली बात ना है ना यार, हमका हुआँ जौन आटे यार कोनो बोर्डवा घुमा दे रहे हैं यार, जेंट्स के लेडीज में कह दे रहे हैं, लेडीज वाला जेंट्स में कह दे रहे हैं, हमरे हिलते बाद। वो बताई? हाँ। कौनो तोहरी खान पागल रहा होई, उन्हें किया। हाँ, हुआँ चपरासी रहन साला, जैसे हिलत रहे यार, हमका ऐसे देखिस यार, हिलाई ना देत रहन होटलवे में। अच्छा, होटले में? हाँ यार, दरअसल जानता है, आज होटल गए रहे। जीजे के चुराए हुए पैसा अपने। एक बात बताई भाई, ढंग से बोला, बता देते ही। जीजे के पैसा ना चुराई, दीदी के चुरा ले चलत है। दीदी तोरे कहाँ से रखिहैं? जीजे को चुरा के रखे, ओकरे बाद तू उनके चुरावा। बहन भाई ये करत है, कलुआ की जिंदगी बेकार कर दे तू। फिर यार दिमाग खराब करता, उनका तोसी ज्यादा जमत, जब देखी जौन लाइक उड़ा रहत है, चाय पिए के पैसा ना रहत तोरे लगे, उन्हीं के पैसा के चाय पियत है, अबे आए के हमका रंगदारी दिखावत है। अच्छा चला ठीक है, रिसिया जिन, कुछ लाए हमरे बिना। तोरे ताई यार लइके आवत रहे भाई साहब, रास्ते में जान ला गिर गया यार। तो हम जानते। ना यार, जानता छोला बनवाए रहे यार, तोरे ताई लइके आवत रहे है। एक कुकुर भूखान रहन यार, हम कहे यार ओकरे ऊपर तरस आइ के दइ देहे यार। वो तू दे देबे, तू अब खाए लेबे अपना। नाहीं यार, ऐसा बात ना करा। कौनो कुकुर से कम है? दिमाग ना खराब करा, नहीं अपने जीजा से बता देब कि हमका कुकुर उकुर कहत है। तू जिन बताए, हम खुदे बताए देब। कह देब आजकल लौंडा अरे। होटल घूमत बा। अरे नाहीं यार, तू तो बुरा मान गया भाई। लड़की लइके। ए भाई देखा, लड़की बीच में ना आवे के चाहिए। अपने तो कहत रहा 10-12 लड़की हमका कहीं बाहर चला। तो गलती से मिस्टेक होइ गया तो बार बार हुए। चल तो बताओ कि तो कुछ दे हमका, खियावा पियावा। अमरूद एक पाती है, ये खाई ले अब। ई ना, समोसा वमोसा चला खवाए दे। पैसा ना है बाबा। तो फिर प्रतापगढ़ से कहा था, मजा आएगी घूमे करे, पैसा ना है तो कहाँ? अब यार सब खर्चा होइ गया, ये जान ले, घंटा घर से जो ना पैदल आए, ये सब पैसा खतम होइ गया है। फोन करते रहे, उठौबत ना भैया, चली गाड़ी लेके लिया आए। हाँ, फोन उठाओ तो हम कहीं घर होबे, सोवत होबे, बुलावत होबे। अब बात छोड़ा यार, सुने में आवत यार, तू रोज दारू पियत है। पीत है तो। अच्छा बताओ, दिन भर में कै ठे पी जाते हैं? दो ठी। एक ठे कितने का मिला था? 150 का। 150 का। 150 के एक ठे, 300 के दुई ठे। अरे यार, तू 300 रुपया के दारू पी जाता, हम कहते कम से कम जौन आटे काजू बादाम लाए के खा यार, चना भिगोए के खा यार, कम से कम देही में तो लागे तोहरे, मूड़ एक बार वैसन झरा जाता है यार। बतावा, 3 तिरिक का 9, 9000, अरे यार, 12 नवैया 108, 1,08,000 के तू दारू पी जाता साल में यार। ये पैसवा बचाए के रखा, कम से कम एक टेम्पू निकरवाए ले, जौन बहलवान खान घूमत रहता है, रोडे पे चलबे, कुछ ना 1000-500 रुपये रोज कमाबे करबे। अच्छा, ये बतावा। का? तू दारू ना पीता ना? नाही यार। तोहार टेम्पुआ कहाँ बा? यहाँ एक अपने जीजा के यहाँ मुफ्त के खाता है, रोटी तोड़ता है, बताओ तो हमका कबोधन। कबोधन ना बताओ तो ये है, आजकल फ्री ज्ञान देना क्यों ले वाला है ना, एक ताई ज्ञान बटबो ना करी था। इतना बड़ा ज्ञानी होते ना तो अपने घरे दुआरे रहता है, जौन महीनों में ही पहुँचा रहता है। अरे यार, जीजा खिया है अपने आई तो तोहार काहे फाटत है भाई? ना तू खर्चा पानी दे, ना तोरे खिया के राशन खाई, बतावता। यह जंगरवा चोराए की जोनी मेहनत ना करे के पड़े, अभी ना यहाँ खाता, ना घरा रहबे तो मेहनत करे के पड़े, कमाए के पड़े। चला अच्छा, तोसी नीके हाँ हमार जीजा। हाँ तो नीक हाथ जा, फालतू हमका ज्ञान ना दे ओकरा बिना पूछे, ठीक है ना? जाता ना, टेर्राया ना मैं बता देता ही, बेवड़ा। तू बेवड़ा। हम तो पीबे ना करी, ले, ले, ले। मेहरा, मेहरा, मेहरा। ये घंटा से गायब ही है, न घरे देखात है, न शरीर में देखात है। 5000 रुपया लइके गई तो कहाँ गई? दिमाग नहीं काम करत है हमारे, वो इज्जत हमारे बचावे के है हमका। और जीजा जी, क्या हाल है? साले हिसाब से बैठा करा, बता देते हैं, चढ़ लेत है ऊपर। अरे यार जीजा है यार, तोसी हंसी मजाक ना कह सकी। हम कहते पहले ही बताबे। अरे जीजा, चाहे जौन पूछा तौन बताओ यार। ये बता, शायद खूब प्रतापगढ़ घूमता। कौन प्रतापगढ़ जीजा? कौन प्रतापगढ़ है? हाँ यार जीजा, कौन प्रतापगढ़, हम जानबे ना करी थे यार। अच्छा, वो जौन घंटा घर है, ओका ना जानते हैं? कौन घंटा घर के बात करता? हमका सिर्फ ये महुआ है, महुआ से बाबूगंज, बाबूगंज से अपने घरे तक की है बस, ये इतना पता है बस। हुआँ घूमत यहाँ होटले मा बतावत यहाँ, हमका पता ही ना है न प्रतापगढ़ के घर हम तो है आत्मा। कौन हमार आत्मा यार? तो हमार हम शकल देख ले हो बे, बात करता हम थोड़ी जाइत हुआँ कुल। हम देखे ना आए। तब? हमका पता लागे। तो ओका जौन बताए हो साला जान ले हमसे जलत होई। तोसे जलत होई? और का? अच्छा, तू हमका कानून बतावे बैठा बाटे, हैं? हमार दोस्त बताइस, ओसे तू बतावत रहे, हाँ? कौन तहार दोस्त है, उहे टकलुए? हाँ। अरे यार जीजा, ओका जानबे ना, वो हमरे तोहरे बीच में ना दरार डालत है। फालतू बकतही ना करे, बता देता ही। हम फालतू बकतही ना करता ही। चला यार, ई बैठा बाटे, कौनो काम धंधा नहीं, बस घूमा टहरा हियाँ हुआँ बस। और जौन चार पैसा रहा, ओका आपन टेटिया के निकर दे। करे लड़की उड़की तना घुमौते तै। ढेर के दिमाग ना खराब करा जीजा, तोका लागत हमार शकल देख के। शकल के ऊपर केहू के लिखा नाहीं रहत, एका बताई देत है तो काम। अब अगर ई काम करे के होय तो चला जाए अपने घरे, वहीं से उड़ाया जमाया जेका उड़ाया जमाए के होय, बताई देत है। तू यार बात करता फालतू है। दीदी। का दीदी बुलावतिया, का कह लेंगे? देखा तो वहाँ इतनी देर से कहीं यहाँ, कहाँ बाटी? अरे यार, इतना गरमात का है यहाँ जो ना? दीदी के नमो लेते मान ना, तू ठंडाई जाता ही बिना बोलाई दीदी का। आज मूड है गरम, बताइ देत ही, 5000 रुपया लइके निकरी यहाँ। 5000? हाँ। बस रुका, हम आइ गए 2 मिनट में। आ साले, हमें तोहरो कमीशन है का बे? अब रुका तो बताइत है हम सब जने का, मूड खराब भवा। का बा, काहे को प्रेमवा बिगड़त रहा है? प्रेमवा बिगड़त रही, बताओ 5000 रुपया तू कहाँ लइके गऊ? बस हमका वही 5000 के हिसाब चाही बस। हे, ये ले, हे सड़िया ले। तू 5000 रुपया के गए रहू साड़ी खरीद के लावे, हैं? ऐसी कवन हमारी इज्जत बचे, बतावा? अब देखा, चार मनई के साथे गए रहे हम। हाँ। ओ सब लेत रही न, कहिन बहिनी तुहू लइ ला, बहिनी तुहू लइ ला। अब कैसे हम कह दी कि हम पैसा ना रखे, कह ना ली? यही बिना हम मुँह दौड़ के तोरे लगे पैसा ले, फिर लइके गए हैं। हाँ, तो पैसा लिहो, 5000 के साड़ी, मान ले 5000 के सड़िया से हम कहते 200 रुपया के ले हो तो ना बनत। अब देखा, वो सब 3-3, 4-4 हजार के लेत रहीन, तो उनसे आगे तो लेके पड़े हमका, ई बिना 5000 के लीन। और ये एक नंबर के साड़ी बा, देख ले एकदम। ओइसे तू बाटू, ओइसे तोहार भाई बा, एक खिन नालायक साला आइ चुका बा हमरे घरे, जब से आए बा, कलेश होइ गया बा। एक बात बता दी, हमका चाहे जौन बोल ले कर, मगर हमरे भाई के कुछ बोले वाला होते ना है तू। बोलब ना, उनका तो जौन दिन हम जान ला सही सही अगर पकड़ पाइ गए कहूँ ना घूमत घामत ना, सुने में आवत है शायद दरुओ गांजा चलता है उनका ही ना खूब। संगत वैसन तहा पकड़े बाटेन तो का ना होई? मतलब हम पियावत है यार? आ जब आगे आगे तू करबे तो पीछे पीछे जे घरे में रहे उ करे है ये। कहाँ तू हमका देखे है? हैं? कहाँ देखे है? देखे ना ही अखिला मगर सुने ही। हाँ, सुने बाटू। लइके चली जाए कहाँ, किस दूर होइ जा हमरे बस। अब आज के बाद पैसा मांगू तो ठीक ना होई। अब देखा भाई, पैसा काम लागे, पैसा मांगब, मगर मसड़ी नंबर 1 के बा। अरे तो भाई, एक हम 4 नंबर बना देब, लइ जाब वहीं गढ़इया में फेंक के लेथार के लाइक धई देब कि तो लइके निकल लेंगे, बता देते। अगर लेथार देबे ना। सुनात ना है, तोका काव कही थे हम, मूड खराब करे, 5000 रुपया ठोक के आ बाटू। बे, आज दुनिया कानून बतावे हमका।